फ्रेंड, आज हम आई है चौकिया धाम दर्शन करे। कहाँ रे दौड़ा आवत है यही में। त चला धीरे धीरे देखाउब का का होत है। अबे पूड़ी उड़ी बने, फिर बना रह जा हमरे संगे। मस्त मजा आए दर्शन करे में। सो हाय फ्रेंड, फाइनली हम लोग हाथ मुंह धो लिए हैं। अब शुरू होगा खाना पीना। नीचे सब जगह पूड़ी छनत रहा, मस्त एकदम लबा। सो अभी हम लोग छत पे आए हैं, यहाँ से देख रहे हैं व्यू। कुछ दिख नहीं रहा, सब घर ही घर दिख रहा है। और भी मंदिर आएगा तब दर्शन कराएंगे आप लोगों को अच्छे से एकदम। यार, सब जगह पूड़ी कचौड़ी महकत है, एकदम मजा आ जाता सूंघ सूंघ के। आनंद ही आनंद आ रहा है। देखी कौनो ओरी छनत कि नाई। बहुत दिन बाद चौकिया धाम वैसे आए हैं, एक दाईं आए रहे बट बहुत छोटी रहे, और ओकरे बाद अब आई है। ला पूरा गर्दा उड़ाई जाई आज। हे जा मस्त आलू पटर के सब्जी बना मस्त का, जना झोर जाई। फ्रेंड, हेया देखा के हवई, इतना गोर भुअर भाई बेचारी, एका देखात ही ना दिन में। हे राम, एकरे आगे हम करियवा गुलाब जामुन लागत है। बेटी, हाय फ्रेंड कहा। कौने जगह से आई हो, कौने विदेश से? Where are you from? बेचारी यहीं बहक गई बा। हे, खाना वाना खाई गई हो? एक जनी और है नहीं जा। अरे राम, कुल मिली कहाँ से उज्जर उज्जर हो गई रे। ये मोबाइलिया में ताकत जा, मोबाइलिया में ताकत। हाँ, एमन मोबाइलिया में। हाँ। तो नहीं यार, मजे गोर खाए, काव खात है, मऊ बताओ बिट्टी। कैसा लग रहा है आप लोग को रोली जौनपुरिया के गोद में बैठ के? तुम लोग को इंग्लिश समझ में आती है? इंग्लिश में बोले का? Look at here. को ले चलेंगे कबाड़ों के शहर में, घर में चल के तुमसे बर्तन मजवाएंगे, तेरे इश्क में नाचेंगे हो, बर्तन मजवाएंगे। बिट्टी, तो हम निकल चुकी है, जात ही दर्शन करे ला। देख ले जा थोड़ा बाजार के नज़ारा, और अंदर तो बहुत भीड़ रहा, दर्शन करे के मिलबे नहीं किहा, सब एकदम ढकेलत रहन जोर जोर से। तब वो थोड़ के वीडियो ले है, चला दिखाई देत है। हाय फ्रेंड, वीडियो बनवाई है, अलाउ नाई नहीं नाते, जहाँ तक हो पावत वहीं तक वीडियो बनावत है। तो ई बाटे ये नदी।